मैं आ गया, मैं आ गया, ऐ दिल वालो मैं आ गया। तेरा दिल चुराने मैं आ गया, हे नाइकी रे, हे नाइकी रे, मैं आ गया। अरे का बात है रे नाइकी, तोरे अँखिया माई की एतना मोट मोट आँसू गिरत है? मोटकी कुछ बोले ही या अम्मा कुछ सुनाई दीन बोली ताना? अरे बनवारी जी, सबका सब हम्मै ढूंढत हिन मारे खरती। उनके लोग के लागत है हम यह घर काल होई, हम यह घर लुटाई देब, बर्बाद कइ देब, मिटाई देब। कुछ करो, हम्मै बचाई लो बनवारी जी। अरे तो टेंशन ना ले, जब तक ई बनवारी तोरे साथ बाटे, तब तक तोर केउ बार नाई बाँका कइ पाई। ओ मेरी जाने जाना, मैं हूँ तेरा दीवाना, तुम बनवारी को छोड़ के कभी ना जाना। अरे बनवारी जी, बनवारी जी, अरे मानि जाओ, दिन बाटे हो दिन, अब्बै केउ देख ली। आ देखा नाई दियती हो भला भय, तुमसे हमार बियाह भय बाटे, कहूँ भगा के थोड़ी ना लाए बाटे ना। पूरा हक बाटे हमार तोहरे पे। मोटकी दबिलवा तो जिंदगी तबाह कइ दिहे रही हमार, लेकिन तू आवे के बाद हमार जिंदगिया सवार दिहू, सवार। हमरा बड़की जीजी का जीजा बहुत आजीज है दादा। हाँ, और नईकी मिल के भतरा काटी नंदियन से हमार आँख फड़ाई दिहिस। भतरा काटी के हम छोड़ब नाई, ओकर जनाजा निकलवाई, जनाजा। चला, चला बाबू, भैया, बहिनी लोग, आप सब सब्सक्राइब कर दो हमरे यूट्यूब चैनल का, तब लिख हम नईकी का सबक सिखावे के तरीका ढूंढी था। अरे बनवारी जी, छोड़ दियो, छोड़। नाहीं जानत बाटो, इल्ला पिल्ला तोहरे घर में बहुत बाटी। अब्बे कौनो देख ली तो बुढ़िया के बलाए लाई। हाय देखो भतरा काटी के कस चिपकी हमरे बड़े जने से। अरे भतरा काटो, तोहरे मांगी के बार बीन लियब, तोहरे खानदनिया के मांगी के बार बीन लियब। अभिन हमार आँख फोड़ के तू शांत नाई भई भतरा काटो। रुकी जाओ, रुकी जाओ, बलाई तो पाटा अम्मा का। आज तोहरे दोनों जने के चर्बी झरुआई लियब, तो हमारा नाम दखिनहा नाई। हाँ। अरे बड़की जीजी, कहाँ बाटी हो? बूढ़ा बाटी? हाँ, बूढ़ा के लेके तनिक है आओ घर के पिछवा। देखो, हम तुम्हें एक ठो चीज देखावे चाहित है। हाँ, हाँ, देरी ना करो, जल्दी आओ, जल्दी। आवत है भतरा काटा उनके लोग, आवत है। अब देखा तहर कचूमर बनी, कचूमर। हाय जान बड़े जने बाटिन, इनका तो और नाई शरम है बाटा दादा। एक ठो मेहरारू घर में बेचारी रोवत रहत ही दिन भर। ये दहिजरू के पोताऊ देखा चिपका बाटिन आइके नईकी से। देख लियो बूढ़ा अपने आँखी से कारनामा, देख लियो, छोट छोट लड़के बाटिन गेदा घतन घरा में, आ ढूढ़त ढूढ़त ऐसे घूमत घूमत चला आइन जाइए, तो देख के का सोचिहैं वनहरे, आय? हाँ, मने हमार कलुआ तो दिन भर छटकते रहत है, यहाँ छपरस, वहाँ छपरस, वहाँ छपरस, वहाँ छपरस। वीडियो उडियो बनाई लियन का लोग के, आ डाल दी फेसबुक पे, तो कैसे का होई बतावा? मने हमरा बड़की जीजी का शरम से निगाह झुकी जाई कि नाई? अबहीं नाई कवन कही दखिनहा, तोहरा बड़की जीजी का निगाह शरम से झुका नाई बाटे। तोहार बड़की जीजी डूबत बाटी चुल्लू भर पानी में बहिनी। ई जौन बुढ़िया बाटी हमारी बुढ़िया, ये अगर मालूम रहा हमार बेटवा अइसन छिछोरा है, लुक्खा है, तो कवन जरूरी रहा हमार जिंदगी तबाह करे का? अरे मोटकी पतोहिया, हमें थोड़ी ना पता रहा अइसन बाटे। आ पहिले नाई रहा, यस पहिले नाई रहा। यह बम्बई गा बाटा कलुआ के बप्पा के संघरिया, दहिजरा के पोतिया के सबर, बस वही बियाह हुआ कइ दिस। हमें थोड़ी ना पता रहा बम्बई जात है कमाए खरती या बियाह करे खरती। बनवारी जी, ए बनवारी जी, आप तो कहत रहा कि हमें लेके चला, बहुत दूर चलब लेके, तो काहे अपने महतारी के कपरिया पलाक गाज दिया? हाँ, तोहर माई हमेशा हमें ताना बोली मारत रहत ही, तोहर बहिन, तोहर पुरान मेहरारू, ललका दखिनहा, उनके लोग तो हमेशा हमें मारी ताना दियत ही, कहत ही मार के बइलाए दे घर से। हाँ, जन दखिनहिया भतार काटी ही, अभिन कलिया ओकर आँख फूटा बाटे, लेकिन अबहिना ना दिया हिम डर बाटे। हाँ, हम कुछ नाहीं जानतन बनवारी जी, हम अपने माई से, मोटकी से, ललकी दखिनहिया से, अपने बहिन से, हम सबसे दूर लइके चला, इतना दूर लइके चला कि इन्हन का परछाई ना पड़ सके हमरे दोनों जने पे। अरे, अरे नइकी ते टेंशन ना ले, बस वही मोटकी का उहे जेवरवा और फुसलाइली हरवा छलवा, और माई का अपने, तो लइके चला जाई, बेच के खावा जाई, आराम से मौज से रहा जाई, कउनो ना चिंता, ना झंझट, ना टेंशन। और हाँ बनवारी जी, ओ जौन ललकी दखिनहिया बाटे घुघुटरिनी है, वनहरा दिहा ही जेवरवा बड़की जिज्जी के, वनहरन का लई लिहा, वनहरन का कंगाल बनाई दिया जाए, तो जावा जाए हमरे यहाँ से। तोहरे बहिन का कुल जेवर तोहर माई रखे ही, चुप्पे से ताला तोड़ के उनका पेटी माई के निकाल लाए पूरा बाला झाला। हाँ, फिर बेच के हमरे जिंदगी आराम से गुजारा जाए, ना केहू चिंता ना झंझट। अतनी दूर जावा जाए कि इनका लोग कब्बा ढूंढ ना पावे हमरन का। अरे त नइकी टेंशन ना ले, माई के फुसलाई लिया, मोटकी के फुसलाई लिया। अब दोनों जने के जब फुसलाइब ना, त पूरा जाला बाला झाला कुल हमार होई जाई। फिर हमरे दोनों जने आराम से जावा जाई, बम्बई रहा जाई। देखे बाटे, देखे बाटे हमरे माई गटइया में जौन हरवा बाटे, पूरे 50,000 के हुए। अगर उ हरवा लई लिया जाई, त जानत बाटे, तोका खरती झाला बनवाई देब, हार बनवाई देब, पायल बनवाई देब। हाँ, त आराम से हमरे रहा जाई, देखाए, कह दिहे, देखा हमार मर्दा लिह के दिहे बाटे कुल। गहुआ चौरा काहे छोड़ दिया दहिजरा पूत? उहो कुल बेच दिहा। अपने मेहरी के लइके यहाँ से चला जाया। हाँ, कंगाल कइ दिया हमरन के, बर्बाद कइ दिया। थू, थू है, थू है तोरे जैसा नालायक बेटवा पे। हाँ, हमरे मोटकी पतोह के जिंदगी बर्बादे कइ दिहे। आ देखा हमन का कंगालो करे के सोचत है। दहिजरू पूत, आज तुहे चैलवा चैला मारब। आवे दिया, आवे दे तोहरे बाऊ का, तब देखी था, तोहार खबर ली था अच्छे से। अरे माई, हमार बात तो सुन। रुक जा दहिजरू पूत, रुक जा। ले आई चैलवा तो तोर बात सुनी था। चप्पलवे चप्पल चपलियाइब तुहे, आवे दे तोरे बाऊ का। हाँ झिनकू के बापा, हाँ, हमरे बहिन के, ललका दखिनहा का, हमरे नंदियन का बर्बाद करे के सोचे बाटे। अब चुप नाई रहब, अब तोहार हम अच्छे से खबर लियब। काहे घबरात रहे? हमें अभला नारी समझे बाटे। अब मिली मोटका का झटका तुहे। दोनों जने के भेज के जेली में चक्की पिसवाइबे, तबे हमरे जियरा क सुकून मिली। जरे जाए बहिनी लोग, जरे जाए। हमारे बुढ़ापा पे हमार तीनों पतोह छोड़ छोड़ चली गए बाटे। अब कवन बहाना बनाई, कैसे उनका लोगन के बुलाई, हमन के कुछ समझ नहीं आवत है कुछ। हाँ, चंपवा रे, ये चंपवा, ला फोनवा लगा के पूछी हमार पतोहिया कहाँ गई, कैसन बाटी? तोहरे भतरा काटिन मोबाइल लिहे बाटे तो वहीं बिजी रहत हो। नाई कहबा कि मैया से बात कराई दिया करी, जैसे जैसे करे चाहे मैं। हाँ माई, हाँ रुक, आइत बाटे, रुक। ते और चिल्लाए लागत है फालतू में। हाँ, फुलौरी बिना चटनी से बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? हमार तू महतारी, उठा, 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 जल्दी आ, खाई ला पकौड़िया, गरमे गरम छना के लइके आए बाटन झुनझुन काका किहे से। उठती खाई ले तू भला भाई, तू तो और बुला कच्चू आवत रहत बाटिउ। खाई ले, बिटियन का राज बाटा, खाई ले, पतोहन के राज नाई मिली खावाई के। बहिनी लोग, भैया लोग, जे जे कमेंट किहे रहा, आज के वीडियो में उनका उनका नाम बोल जाई, तो अपन नाम सुन सुन जायो। और हाँ, चैनल का सब्सक्राइब, वीडियो को लाइक करे तो बिल्कुल ना भूलो। पहले ये बताओ दोनों जनी, ई पकौड़िया के पैसवा कहाँ से आवा? कहाँ से खरीद के लाए बाटिउ? हमरा पतोह के राज में नाई खाए के मिली, तोहरे लोगन के राज में खाए के मिली? कहाँ से खरीद खरीद लाए बाटिउ? अरे माई जाने नाई, जौन अगोरिया गहुआ निकरा रहा, वह बेच के लेके आ बाटन पकौड़िया, हले खाई ले घर में। हाँ माई, हाँ, खाई ले जल्दी जल्दी, नहीं गदहरे आई जइहें जो हमारे ना, ना तू ही खा पइबू सकून से, ना हम ही खा पइबे। मने बाबू भैया बहिनी लोग, आपे सब बताओ, इनके लोग गोहूँ हमार बेच के लाई हैं पकौड़ी, और कहत बाटी बिटियन के राजा खाई ला माई, नहीं पतोहन के राजा पइबे कि नाई पइबे। हाँ, इतना अकड़ से भतरा काटे लोग बोलत बाटी जैसे आपन कमाई ले ले आए बाटी। के हमार तू महतारी अगवारी गोहूँ रहा, ओका फटकन पछुअरन, आ लइ गएन बेचन, वहाँ तौलायन, फिर यहाँ तौलाए के लइके आयन, तो मेहनतिया केकर लाग, तोहार लाग कि हमार लाग? हला चुपाई मार के खा, आ बकर बकर बोलाव ना, तू ज्यादा ही बोलत बाटिउ। तोहन का छट्ठी में नाई परा बाटे, तोहरा लील लियो, लील, लेकिन वो फोनवा लगाई दे हमरे पतोहिया के लगा, हम अपने पतोहिया से बतुआई ली, हाँ, नहीं तो तोहरा एक काम करव ना, जा ही बैठो खटिया पे किनारे, अब खाई लियो, चाप के बहाई दियो भतरा काटो लोग, कब्बो ना छट्ठी में परा बाटे तोहरे लोगन के। हेलो, ये मोटका पतोह, काहे चली गई छोड़ छोड़ बिलवाई गई हम्मे? का भा अम्मा, काहे तू रोवत बाटिउ? अरे हम आए बाटन मोतीलाल के संगैया, हम बहुत खुश बाटन अम्मा, तुम खुश रहो। करो खाओ, अपने घर में पड़ी रहो सही सलामत। ये मोटका पतोह, तू गयू त गयू, ललकी दखिनही तोरे पीछे पीछे निकल दिहे बाटी, फोन लगाए रही कि नहीं? का बात करत बाटी हो हमार सासू अम्मा? वनका दून जनी हमरे लगे फोन नाई लगाई, रोकियो नाई, काहे भाग भाग चली गई? का रोकी रे मोटकी पतोहिया, वनरा दोनों मिले भतरा काटिन तोर परछाई हो परछाई, जहाँ जाबे तहाँ जइहैं, जहाँ रहबे तहाँ रहिहैं। अरे तो महतारी हमरे लगे फोन लगावे दे दोनों भतरा काटो लोगन के, लगावे द्या, हमार तो मजबूरी रहा, हमें बनवारी मारिन, हम तो रिसिया के भाग के आए बाटेन, वनका लोग का छुछुआत भागत आवत बाटी हमरे लगे, आवा हमरे लगे तो डंडस खदियारा बहम, हाँ नहीं तो बहुत बढ़िया गया बाटी। अरे हमारे तू मोटका पतोह, हम लुट गएन बच्चा, लुट गएन, बर्बाद होई गएन, कहूँ के ना रह गएन, कहूँ के नाई। तोहरे याद में, तोहरे गम में बनवरिया दारू एक जगहिया जानत बाटी जहर के शीशी पी लिहे बाटे। ई का माई बोलत बाटे झूठ, आ? बनवारी भैया देखे बाटे न भाई सही सलामत ही नहीं कि संहरिया खाब खात रही, तो झूठे झूठ बोलत जात बाटी बड़की भौजी से। जवन करित बाटे ना भतरा काटा लोग, तन हमा करे दियो, नहीं जानत नहीं बाटी पकड़ के चुरकी उखाड़ उखाड़ लियब तोहरे लोगन के। का बा हो सासू अम्मा, का बोलत रही बसंती बहिनी के? का रोइब रे मोटकी पतोहिया, का रोइब? हमार कुल बिटिया रोए रोए के हाहल काहल भा बाटी। एतना रोवत है बेचारिन कि कुछ खात नाई है बेचारिन। अरे जानत बाटे रे मोटकी पतोहिया, तो चली आ चली, हमरे बिटिया ना तुम्हारी जाई है रोए रोए। नम, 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 नम। खाई तो बाटे रे माई, झूठ काहे बोलत है? अरे हमरे बनवारी, ज्यादा ही जोर के पोत, हमें मारत है ऊपर से, ऊपर से दारू जगही तू जहर पियत बाटे। यह कुल होई तहरे संघरिया, मोटका जियरा जा जरबो ना पूरा नाटक करे के परी कब तक? हाँ, नहीं तो हमरे बड़ी जोर रिस लागत बाटे। तुहें झूठे कवन जरूरी है मोटकी से कहे कि हम मरि गए बाटेन, जहर पी लिहे बाटेन? देख बनवरिया, अबहिन तक त जौन करत आए ना, हम कुछ बोले नाई बाटेन, लेकिन अब जवन हम करी तह करे दे चुपाई मारी के, नहीं जनवा लई ले तोहर दहिजरू क पूत, तोहरे वजह से हमार तीनों पतोह भाग भाग चली गई हमार घर छोड़ छोड़। अब देखो अहू न देबा वापिस, कैसे भी बहाना बनाए के हम बुलाइत बाटा वन्हन के। माई, भौजी आई गई। कहाँ, कहाँ, कहाँ आई मोटकी, कहाँ आई? दहिजरू क पूत, ऐसे में तो नखरा करबा, ताकि हमार मोटकी पतोहिया उते भागी जाए वापिस का? चुपाई मार के ही पड़ा रहो, नहीं सही में मार के बेहोश कर दे तुहे अब्बे, त पड़े रहबा खटिया पे। हे हमार तू सासू अम्मा, हमरा बनवारी का तू झूठे काहे मारे के नाटक करत बाटू? आय, ई कौनो बात भय? तू तो हमरा बीच में बोलबे ना किहो, अगर हमरा बीच में बोलियो ना, त तुहे पहिले जहर पिया के सुताइब, समझियो कि नाई? अबहिन कुल कुछ ना, सुत रे दहिजरा पुता सुत, तोका भगवती माई समेटे, मने तोसे एक ठो छोट के नखरो ना हुअत बाटे। अम्मा, ये तो हमार सासू अम्मा, कहाँ बाटे हो? कहाँ बाटे हमरा बनवारी? ए, तो हमार अम्मा, शुरू करो, शुरू करो रोवे का। आई के बाटी मोटकी भौजी। अरे, हमारे तू आँखी के लुकड़ी, हमारे बनवारी बच्चा, कहाँ चले गयो ददाई तू हमें छोड़ के? लौट आवो हमार बच्चा, लौट आवो। अरे हमारे तू बीरानू, लौट आवो हो हमार भैया, लौट आवो। काहे चला गया अपने बहिन के छोड़ छोड़? अब हमन के ससुरारी के ले ले जाई छोड़े? मोटकी पतोहिया ते आई गए, देख हमरा बनवरिया का होई गए, देख ता तनिक, बोलत नाई बाटे कुछ, खटिया पड़ा बाटे, खड़े उतान। चुप हो जा हो अम्मा, हम आई गए बाटे नाई, अब बनवारी के हम ठीक कर दियब, तू परेशान ना हुआ, परेशान ना हुआ तनिका। हाँ बहिनी लोग, भले बनवारी हमार रुहिया भर जार दिहा बाटिन, रउआ भर जार दिहा बाटिन, लेकिन होई तनका मेहरारू ना, कैसे भी कई के अन्हा ठीक करब हम, भले जहरवा पी लिहा बाटिन। ये हमार तो बड़की जीजी, हमें बुझात बाटे तोहरे जेरा का बीतत है, लेकिन का करबू बड़की जीजी, जे जैसन करत है वैसन भरत है। बनवारी के सजा मिल गयन है। नहीं बहिनी, हम बनवारी के इतनी आसानी से नहीं मरे देब, बनवारी के सजा हम देब, हम मरे नहीं देब है, इन्हें कैसे भी कई के हम जियाए के रहब। मने हाँ बहिनी भैया लोग, काहे मरे दी? ये हमरा संगरी अत्याचार किहा बाटिन, त इन्हें सजा हम दियब हम, ऐसा थोड़ी ना मरे देब इन्हें। अरे भतरा काटो लोग, तोहरे लोग बतकहिया में बाजी रहबो, तौले सुलुन ठे जइहा बनवारी। बहिनी बाबू लोग, जे जे कमेंट किहे रहा कल के वीडियो में, उनके उनके नाम हमार मोटका पतोह बोले जात बाटे। गौर से सुना आप सब। अनामिका पटेल जी, वंदना गौतम जी, निशा राज जी, सायमा जी, आप सबके तहे दिल से शुक्रिया। ऋषिका जी, मोहिनी जी, प्रियंका जी, प्रतिभा जी, आप सबके तहे दिल से शुक्रिया। संजू पांडे जी, रेशमा दीपक जी, उमा देवी जी, संदीप जी, आप चारों के भी thank you. Aman Singh ji, कल्पना मिश्रा जी, कादिर शेख जी, सूर्या प्रजापति जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया। काशीराम कोरी जी, अजय कुमार जी, राखी सिंह जी, गीतांजलि सिंह जी, आप चारों के भी तहे दिल से धन्यवाद। मुस्कान कुमारी जी, अंजीत कुमार जी, शीलावती प्रजापति जी, पूजा पांडे जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। संयम सिंह जी, बिंदु तिवारी जी, आशीष सिंह राजपूत जी, मानी राम जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। दिनेश कुमार जी, राकेश यादव जी, प्रदीप आरती जी, पूजा कौशल जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया। मोनू कुमार जी, अपर्णा जी, जहां खान जी, जारा खान जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया। महिमा चौधरी जी, गंगा देवी जी, रकीब खान जी, कुमकुम यादव जी, आप चारों के भी तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। बहिनी भैया लोग, ये इतना कमेंट वालन के नाम रहा तो हम बोल दिया बाटेन। आप सब एक बात ना भुलावा जाई, चैनल का सब्सक्राइब करे, वीडियो को लाइक करे और शेयर करे, अब वीडियो के नीचे प्यारा प्यारा कमेंट करे के कह दिया जाई। अब मुलाकात अगले वीडियो में हुई, तब तक के लिए बाय बाय। हर सुंदर नोइया सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। कहाँ हयू महारानी, तोहार जय जयकार हुए। अरे बना रहे सोनवा यस पूत, अंगना मना चाहे बापहु पूत। हर दियउ अनूरा भर कै दान, रहबउ सुखी सदा जजमान। लावो हो दुलहिन, लागत है ढेर खाए लिहू, आज निदिया नाई खुलत है। अरे थोरे गरीबो के ध्यान दियो। लावो दुलहिन लावो, भगवान पानी अस बढ़ावे तुहें। काव कहो, पानी अस बढ़ावे हम्मे? मन रहा एक पौवा चाउर दिए का, लेकिन तोहार आशीर्वाद सुन के इरादा बदल गए। अरे दुलहिन यस ना कहो, सदा जय जयकार हुए आपके। हम तो धना आपके कहन है भगवान पानी अस बढ़ावे। अरे महारानी, यस ना कहो, कबो तोहरे द्वार से खाली नाई गयन है, जब जब दिहू है पसेरी भर दिहू है। देखो यही बगलिए पटीदार तोहरे भर पेट भोजन कराइन है। एक काम करो जिज्जी, इन्हें हजमोला दे दियो, ये खाली खाबे करिहें कि ओका पचैबो करिहें? अरे दुलहिन, सदा जय जयकार होए तोहार, यही मेर ना कहो, तुलसी पंछी के पिए घटे न सरिता नीर, दान दिए धन ना घटे कह गए दास कबीर। मलकिन, ऐसा ना करो। अच्छा ठीक है, दिमाग ना खाओ। या दखिनहिया, दखिनहिया रे, एक मौनी चाउर लइ आओ तो। अरे महारानी, दूधौ पलौ पूतौ नहाओ। उह, उल्टा होइ गए, पूतौ फलौ दूधौ नहाओ। अरे कम से कम इतना दियो कि खात खात ओराई न काव, एक मौनी चाउर मंगायु है। बड़की जिज्जी, इन्हें एक ठो सेंटर फ्रेश दियो, ये खावा करिहें, ओराई नाहीं उ। अरे महारानी, देखे मा तो तू बहुत खतरनाक है, लेकिन मजाक बहुत अच्छा कइ लिया थिउ। अरे जिज्जी, बहुत जल्दी तो नाई है, अन्हे मौनिया हेरे लागेन, मिलबे नाई करा। अरे ठीक है दुलहिन, कौनो बात नाई है, खाना यहीं पड़ोस मा खाए लिहन है तोहरे, होए तो 10 रुपया दे देतिउ हम्मे। तोहरे शरम नाई आवत है? इतना स्मार्ट हयो, खूबसूरत हयो, जवान हयो, और भीख मांगत हो। ठीक है, एक ठो झप्पिए दे दियो। तुहे हैजवा भगवती माई हेंगाई लिए, प्लास्टिक के किया परै तोहरे। अरे इतना हट्ठा कट्ठा हो, कुछ काम धाम काहे नाई करते हो? देखो दुलहिन, गुस्सा न लगवावो, तुहसे भीख मांगित है, सलाह नाई। तोहरे बात पर तो हम तुहे एक छटाक चाउर न दी, पसेरी भर तो बहुत दूर के बात है। अरे अब तो दुलहिन बहुत चिरुआ बद्दुआ दियब, डॉक्टर के दवाई लागे चाहे ना लागे, लेकिन भिखारी का बद्दुआ बहुत बम्फर लागत है। हले पकड़ 10 रुपया, तोरे मुँहे लागब बेकार है। अरे जात है, आशीर्वादवा तो दियत जा। इतना मोट टाट फूली फली हयू तुई, और कौन सुख शांति चाही तुहे? हरे बना रहे सोनवा यस पूत, अंगन मा नाचै बाप हो पूत। हैजा कटऊ, तोहार हरकत देख के ना हम्मे लागत है तोर मेहरारू छोड़ के चली गई होई। अब तुहे काव बताई दुलहिन, शादी ऊ चीज हुए ना कि दुई आत्मा मिले के लिए छटपटात हैं तब शादी हुअत है, और शादी के बाद आत्मा परमात्मा से मिले के लिए छटपटात है। बहुत बड़ा कमीना है तैं, वहू के करम फाट गए जौने के तोसे बियाह होई गए। तैं ओका तिनको मानत मोहात नाई होबे। ऐसन कौनो बात नाई है दुलहिन। अरे हम भगवानों से प्रार्थना करित है कि हमरे यस मेहरारू सबका दिए, और हिम्मत हुए तो खुदो रख के देख लिए। भागिन जाओ दहिजरू के पुतऊ। अरे वाह भैया, बहुत बढ़िया बिजनेस है, ना हर्रा ना फिटकरी, 2-2.5 हजार खड़ा होई गए। रिस्क तो हइये है, लेकिन रिस्क कौने धंधा बिजनेस मा नाई है। देखे, 1 घंटा मा 2-2.5 हजार खड़ा किहे बनवारी। अरे धीरे बोली भैया, नाई तो सुनन है, दीवारों के भी कान होते हैं। मुँह तो नाई हुअत है ना बड़के बप्पा, सुन लीहैं तो बतइहैं कैसे। देखो कल्लू, ऐसा बिजनेस स्टार्ट किहन है ना, 2 घंटा में 2000 कमाओ। कौनो रिस्क नाई, कौनो नुकसान नाई, खाली फायदा फायदा है। एक घाटा है बड़के बप्पा। नाही, होय नाई सकत है। है, कहूँ गाँव वाले चिन्ह गए और पकड़ पाइन तो पीट पीट के गुड़िया बनाई दीहैं। नाही, कौनो पन्ना में नाई लिखा है। अरे बनवारी, बनवारी का केहू रंगे हाथ पकड़ लिया ना, ऐसा होई नाई सकत है। हमार एक्टिंग इतना बढ़िया रहत है ना कि अगर हम राजा बनी ना तो राजा लागित है, और अगर भिखारी बनी ना तो भिखारी। ऊपर वाले कुल अवगुणे नाई भरे हैं यार, कुछ कुछ गुणो हमरे अंदर है। और कपड़ा बदलत मा हम जवन वीडियो बनायन है, अगर वका वायरल कई दी तो? बहुत उस्ताद हो दोस्त वीडियो बनावे मा। और वीडियो बनाए लिहो है, कहूँ वायरल कई दिहो तो गौवा वाले मारी मारी के हम्मा कथरी बनाई दीहैं। तो एक काम करो, हम्मे 1000 दियो, हम आपन राह देखी। अरे अबहीं बेचे दे भैया, अबहीं तो लायन है कौनो मेर जुगाड़ कई के, बेचे दियो पहिले। ऊ कुल हम नाई जानित है, कल्हिया मही कई दियो। लियो भैया, धक्का खाए बलेसर, मजा मारे बाले मियाँ। मांगत मांगत मर गयन हम, और मजा तू काटो। एक बात है बड़के बापा, अगर भिखारी लोग हियाँ छापा पड़े ना इनकम टैक्स वाले, अरे तो दोस्त 99% लोग बझिहैं यहमा। एक नंबर का पैसा है, बहुत कमात हुइहैं हो कुल। घमंडी लड़कियां मुझसे दूर रहें, क्योंकि मनाना मुझे आता नहीं और भाव मैं किसी को देता नहीं। कलुआ, एक बात तो है, हर कामयाब पुरुष के पीछे औरत होत ही। काहे से निकम्मा इंसान के पीछे ये जाते नाहीं ही। अब तो ओनहू के बोली निकरै लाग है, जे अपने दम पे खड़ा नाहीं होइ पावत हैं, देवाली के टेक लइके खड़ा होत हैं। हो गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। तू आपन देखो दहिजरा क पुतऊ, कराही क पियनी घथायो। अइसन है फुलगेना ना, जहाँ बात खूबसूरती के आवत है, वहाँ से हम खसक लेत है। लेकिन जात जात सुन लियो, कुकर ने कहा कढ़ाई से कि तुम इतनी काली क्यों हो? तो कढ़ाई कहिस, अगर मैं इतनी काली हूँ तो तुम मुझे देखकर सीटी क्यों मारते हो? सच्चा प्यार तो खाली लड़के करत हैं, यही के नाता प्यार के भूत होवत है, भूतनी नाई। कब्बो सुने होबो केहू कहत होई तो यह कहत होई, देखो एकरे प्यार के भूत चढ़ा है। कौनो लड़की का ई कहत न देखत होबो कि देखो एकरे प्यार के भूतनी चढ़ी ही। बहुत शोध, बहुत खोज, बहुत रिसर्च के बाद तब हम पता लगाए पायन है कि हमरे बप्पा हम्मे कमीना काहे कहत हैं। कौनो लड़िका मा अगर कौनो कमी ना होए तो वही का कमीना कहत हैं, और हमरे में कौनो कमी हइये नाहीं है। और आप सबके आशीर्वाद से भैया बाबू बहिनी लोग, भगवान हम्मे खूबसूरत बनायन है। उ तो भगवान सोचिन कि कलुआ के नजर वजर ना लागे, लाओ चेहरवा पर एक ठो काला तिल बनाई दी, बस पूरा करिक्का रंगे अड़ाई गए। मिसअंडरस्टैंडिंग सबसे होत है हो, भगवानो से होई गे। गलती किहिन वोई, सजा हम भुगतित है। कुल बात छोड़ो, आप सभी बताओ वीडियो कस लागत है हमार, कमेंट कइके जरूर बताओ। और अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो लाइक जरूर करो और शेयर करब तो बिल्कुल न भूलो। और जे लोग गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हो, हमार वीडियो पहली बार देखत हो, वह चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। आप लोग के प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते और हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल। जल्दी जल्दी बिचार ली बहिनी चौरा, जाई बनाई, बनाए बनाए के दे सब खाए। दखिनहा हमार बहिनी, जे एक दिन बनाई दी है खाना त पूरा घर उठाए के मुड़वा पर नाचे लागत बाटी नाचे। हाँ नाही तो, यह हम हयन, जवन कुछ कहे कुछ सुने, कमा पूरा घर के ढारित बाटे। बाकी सब तो नाम गिनावत बाटी नाम, कि हाँ आज हम किहेन। सही बताई था बहिनी राम दे, यतना परिवार बाटिन हमरे, यतना कुल ना, कि चार सेई पिसान साने के परत है, चार सेई चाउर बनावे के परत है, तना कुल तरकारी दाल कुल बनावे के परत है, तबो घटी जात है, तबो घटी जात है, कबो खाए पाइत बाटे, कबो नाई पाइत बाटे। अब मोट टाट बाटेन, तो सब इहे कहत बाटिन कि खात पियत है, बनी है, दहिया बनाया बाटी। लेकिन ई नाई जानत है, मोट है नहीं के त छिपा रहत है, खाई चाहे ना खाई। अगर दूबर पातर होतेन, त दुबराई के सुसुक के छोहारा होई जातेन, छोहारा। यहाँ घर के बवाल झंझट में पड़ी के। हजारे जाए, चाहे जवन मनई कहे, चाहे जवन सुने, हमसे कवन लेना देना। बनाई खवाई जब तक जियब, मरी जाब त बनाई खाई है आपन। हाँ, नाही तो। मटकनौ, हाँ, रुआई लियाओ, रुआई लियाओ, गाई लियाओ। अगर ना आज हमें अगाही खाना मिला खाई के नीक नीक, अबहिन त तू चाउर बिचारत हयू, नीक नीक खाब का बनाए के दियाबू? पता नहीं कवन अबियर कवन सबियर होई, दादा रे दादा, भूख के मारे पेटवा में चूहा कूदत बाटिन, चूहा। बस यक्के दुख बाटे हमरे जिंदगिया में यक्के। अगर तू झिनकुआ के बापा शुद्ध होते, तो चाहे 20 मनई नहीं, 40-50 मनई के रोज खाना बनाए बनाए खवाउतेन दादा रे दादा। मरी नहीं जातेन, मरी जाई, झंझट बवाल से छुट्टी मिल जाए, छुटकारा। हाँ, नाही तो केतना, केतना क्या सबर करी, केतना सही। हम तो अब नहीं सह पाइब, अब ज्यादा हुआ तो बाटे ज्यादा, अब नहीं सह पाइब। जाओ, जाओ, हम्मे खातिर जहर लई आवो, पी ली, सूत जाई, मरी जाई। तोहरे जिंदगी के एक ठो झंझट, एक ठो जहन्नम, एक ठो बवाल खत्म होई जाई। हाँ, जा झिनकुआ के बप्पा, जाओ। बहुत परेशान होई गए बाटेन, बहुत। अब जिए का मन नाई कहत बाटे। ए झिनकुआ के बप्पा, अगर तू जहरवा नाई लाके देबा, तब हम पखरा ताल में जाब, कूद के मरी जाब। हाँ, नाही तो नहीं, संझा में जाए हमें खातिर एक पुड़िया जहर ले आओ, एक पुड़िया घोर घार के हम पी ली, सूत जाई। हम ऐसा के लिए छुटकारा मिल जाए सब के मोटका से। नहीं मोटकनी, ये का बोलत बाटे ते? सही बोलित है, ये झिनकुआ के बप्पा सही है बोलित बाटे। जाओ, संझा में चला जाओ, अगर रुपया पैसा ना हो ना रे मोटकनी, ऐसन ना बोल। ते मरी जाबे तो हमारे सेवा पानी के करी, हमरे बाबूजी के सेवा पानी के करी? हमरे तो भूखा रह जाब, भूखा है। काहे भूखा रहबा? जौन नइकी मेहररुआ के लेके आए बाटा सगाई कई के, उ बनाई दी नहीं? बनाई दी नहीं, बनाई दी। खायो, आराम से रहो, गोड़ फैलाई के। मोटकनिया के रहे तोहरे लोगन के दूल्हा है ना, मोटकनी आज मरी जाई, मरी। नहीं मोटकनी, नहीं, ते ऐसा नहीं करबे, तोका हमार कसम है, हमार कसम। जा, जा, अब खाना बना, हमरे भूख लाग बाटे, बाद में हम तोका बताइत बाटे। एक बात बताई रे मोटकनी, तोरे ऊपर अत्याचार करत करत हमहू समझ गयन। ते ऐसन मेहरारू हुआ से हमार ना कि हम्मै कब्बो छोड़ि के नाई जाबे। बहुत मेहररुए हिन, अब दू चार लाठी मार दियो तब भागी जात बाटिन, लेकिन ते काव से काव सहे ढारे अबहिन तक भागे नाई। का निक लागत बाटे तोका? का निक लागत बाटे? जिलेबी, समोसा, पकौड़ी, रसगुल्ला, काव खाबे? काव ब्रेड पकौड़ा खाबे? जवन तोका निक लागत होई ना, आज हम खरीद के लाइब आज। हाँ नाही तब, हमरे ख्याल तोका कुरकुरी जिलेबी निक लागत बाटे रे मोटकनी। जा, जा ते खा बनाव, अब हम तोका खरती लाइत बाटे खरीद के। जा, जा खबा बना, हमरे पेट में चूहा कूदत बाटे, जा। देखा बहिनी लोग, मस्का लगावे के पता नहीं, सिखाया नहीं से। दहिजरू क पूत आइन हमें फुसलाई गइन, फुसलाए। हाँ, नाही तो अभी गरजिया नहीं बाटे, भूख लगा बाटे मन के। अभी नन्हा खट्टी नीक के हम खाना बनाई चली काए। जय बहिनी लोग, बनाई दी खाना खाए वाई लियन सब, नहीं सब भूखा रह जइहैं। आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो को लाइक कर दिया, अब वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो बहिनी लोग, भैया लोग। करिया माटी के पतोहिया तोर बुढ़िया नहीं देखाई परत है। कब्बे से हेरित बाटे, लेकिन देखाई नहीं परत है, कहाँ गई? आ ना तोर हऊ मौसी जौन आए बाटी सुलचना पुलचना, वनहु नहीं देखाई परत बाटी। दूनो दूनो जनी गायब बाटी, गायब। हाँ बाबूजी, तू खा भला भाई, तोहरा खावा उनके लोगन के पेट में जाई, उनके लोगन के खावा तोहरे पेट में आई। तू खाओ, खाए पी के डन रहो, उनके लोग जौन मना कहे तवन करे, हमन से कवन लियन दियन बाटे। हाँ बाबूजी, हाँ, खाओ, खाओ, देखत बाटो, कितना मस्त खाना बनाया बाटी मोटका भौजी, कितना नीक लागत बाटे खाए में। अरे काम चोरऊ लोग, हम जानित बाटे, हमार पतोहिया तो नीक खाना बनाई लेत बाटी, तोहरे लोग तारीफी पे तारीफी करत बाटियो, चुल्हिया के जरत बाटी, अकेले जरत मरत हई। चाहो तो तोहरो लोग बनवाई लियो खानवा, लेकिन नाई बनवाउतियो। जा बाबूजी, यही की ता हमरा तो नाई बनाई तो बाटे कि हमरे तीन तीन भौजाई इतना नीक नीक खाना बनावत हई, हमन के बनावल खाना कुकुरो न पूछी है, मनई त दूर की बात बाटे। बाबूजी खाना खाओ, अगर इनके दोनों जनी के बात कही सुनबो ना तो खाना सेराई जाई। हाँ बाबूजी, ललका बहिनी ठीक है कहत बाटी, खाओ खाना। मोटकी पतोहिया, हे मोटकी पतोहिया, कुछ जाने कि नाई रे? ते जानत बाटे तोर बुढ़िया कहाँ बाटी? अरे मोटकी पतोहिया, ते जाने नाई पाए, जानत होबे जानत। का काका, का हम नाई जानित बाटे, बतावा? अरे मोटकनौ, तू जान नाई पायो, तोहार बुढ़िया आ तोहरे बुढ़िया के बहिनिया वही खेतहरिये खेतहरिये कहूँ जात रही मूड़े पे झोरा राखी के। का भा रे? का झटका लग गया, झटका? अरे झटका नाही, जा अपने बुढ़िया का ढूढ़ो, ढूढ़ो। कहत रही अब आइब नाई दू चार महीना। जा, जा रे मोटकी पतोहिया जा। हमरे त ढेर फरियात नाई बाटे। देखत बाटू ढक्कनियस चश्मा लाग बाटे दुई दुई ठू दूनो आँखी मा। यही की त हमरा फरियात त नाई बाटे, लेकिन हाँ, जानित बाटे तोरे बुढ़िया रही कहे से अवजिया सुन पाए रहन सुन। ई का बोलत है सुत्थक दादा? हमार बुढ़िया, हमार बुढ़िया कहाँ गई? का काका, सही बोलत बाटे हो कि झूठ बोलत बाटे हो? अरे पतोहिया, झूठ बोले हमारे दुश्मन, झूठ बोले हमारे दुश्मन रे पतोहिया, हम झूठ नाई बोलित बाटे। काया बसंतिया, माई कहाँ भाग गई दादा रे दादा? अजरे जायदा कि नाही, कहूँ बुढ़िया हमन के गहनवा ले ले तो नाही भागी गई दादा रे दादा, बेच बिखिन के कहूँ कुछ करवाए ना लिया वही, हमरे तो कत्थो में ना रही जाब, कत्थो में। चार पैसा लगे नाही है हमन के। हे बड़की जीजी, हे बड़की जीजी, बुरा ना मान्यो, लेकिन बुढ़िया ना हमन के धोखा दई के गए बाटी जीजी, धोखा दई के। देख मोटकी पतोहिया, यही की तो हम कहत रहन, बुढ़िया के नाई देखा बाटन सवेरे वैसे, बुढ़िया लापता बाटी। देख, हमार बतिया सही होई गए, भागत जात बाटी। कहाँ सुखे के दादा, कहाँ पहुँची बाटी हमार बुढ़िया, कहाँ तक देखे है? अरे बिटिया, अबहिन ज्यादा दूर नाई गए बाटी, अगर तोहरे लोग दौड़त जाबू ना, त पकड़ लियबू पकड़। हाँ, नाही तब मंगरू के बगिया तक गए बाटी, जाके पकड़ लिया बहिनी। ए बड़की जीजी, अब की तू किनारे ना आयो। हमार भोली जीजी, भोली जीजी, देखियो, हम कहत रहन पहिलवे, कहत रहन आपन चीज गहना ना दिया, बुढ़िया के बड़ी चालबाज बाटी, लई गई। गई, लई गई, हम्मन के लूट लई गई। जीजी, हमरा जाई तो बाटे खा दिया रे, तू तो मोट बाटी, दौड़ नाई पाइबू, लेकिन हमरा पकड़ब, उनके दूनो जनी के झोटा पकड़ के गिरावत लाइब घरे। हाँ जीजी, आ तू बोलाव ना, कुछ बोलाव ना, केहू को देख के तू दया खाई जात बाटू, ई नाई सोचत हू कि वह हमरे बारे में का सोचत हई, हमरे बारे में का देखत हई। हाँ? पता ही है, बड़के जीजी का कही है तन्हनी का, घर के मलिकवा हम होई हम। जाओ, जाओ, हम छूट दिहन तन्हनी के, चाहे जवन कई के लावा, लेकिन उनके लोगन के जिंदा लायो घरा, जिंदा, हाथ गोड़ भले टूटी जाई। ये का कहत है बाबूजी? ऐसा ना करो, कुछ हुआ तो महतारी होए हम्मनी के। नहीं, हमरे बगली बैठी के तू बानी बोलत है, बानी। चुपाई जाओ, नहीं तोहरे माई संघरी संघरी तोहरो हाथ गोड़ तूर के बैठाई दिया बे। हाँ, नहीं ताओ। अरे दोनों छोटकी पतोहिया जाओ, जवन आगे होई तवन हम देख लेब, तोहरे बुढ़िया घिर्रा के लावो घरा। ये दीदी, नंदिया तो बड़ी रद्दा हई हो, कहती हैं कि कुल काम करे के परी। का दीदी, करा जावा जाए? हाँ, करना तो पड़ेगा ही। अगर इस घर में रहना है, हम लोगों को राजपाट लेना है इस घर का, तो यहाँ पर रहकर नंद का सेवा करना ही पड़ेगा। नंद का सेवा, नंद की सेवा, हट। ये हमारी दीदी, हम ऐसन मेहरारू होई कि नंद का बूढ़क ना अपने सेवा करी। मेरी बात सुन छोटी, ध्यान से सुनना, पहले कर लिया जाए सेवा, बाद में मिलेगा मीठा मीठा मेवा। तुझे पता है मैं ये सब खाना क्यों बनाई हूँ, पिज्जा क्यों ऑर्डर की हूँ, क्यों मंगवाई हूँ? ताकि ये लोग खुश हो जाएं, खुश। लेकिन नहीं, लेकिन अगर तेरी सोच रही तो ये लोग खुश नहीं, खुश होने की जगह और नाराज हो जाएंगे। ठीक ही है, आज से जवन ते कहबे हम तोरे साथ में साथ दिया भाई, लेकिन अगर वीरेंद्र से हमार पीछा छुड़ावे के कोशिश किए ना, तो फिर या तो तहीं जीबे या तो हम ही, जाने। ठीक है, अभी जो दिख रहा है हम वो करते हैं, जो नहीं दिख रहा है उसको छोड़ देते हैं, देखने के वक्त करेंगे। ओके रे दीदी, डील डन। पतोहा, वो पतोहा रानी, हमारी पतोहिया, दुलहिन, वो दुलहिन, कुछ बनायो कि ना भला भाई, भूख लागी है हमारे। दुलहिन। हे अम्मा, बनल बाटे, बनल। आवा ये हरियन चौका कोरियन आवा, देखा कौन कौन चीज बनाया बाटे ने अम्मा। आवा हो। कवन बोली सा बहिनी, हमरे दुलहिनिया के आवाजिया त ना लागती, ये हमार पतोहिया त ना हुए, बिटिया में हुए हमार। नाही, नाही, वंधनन के आवाजिया हम पहिचानी, तिहा पहिचानी। ढेर संकोच ना करा महतारी, आवा, आवा, खाई लेना, खनवा सेराई जाई। तोहरे मन पसंद का तरकारी बनाए हन, ढेर कुल मरचा धुनुक दिहे हन, धुनुक। ओ मम्मी जी, मम्मी जी, आइए, खाना खा लीजिए, खाना बन चुका है। अगर नहीं आएंगी ना तो खाना ठंडा हो जाएगा, फिर बोलेंगी चल पतोह रानी अब गरम कर। लो मम्मी जी, जल्दी आइए। अरे हमारी दादा, दादा सुखनिया सा बोलावती हैं का बहिनी हम्मै? अरे हाँ, हाँ, सुखनिया सा आई थी है, आई थी, काहे ना आई? मम्मी जी, औते गुस्सा होई गवा बाटे आप। काहे गुस्सा होई गई मम्मी जी? प्यार से बोलायन है, प्यार से आयु, औते तू हमें गुस्सा देखाई। हाँ, प्यार से बोलायन है, प्यार से आयु है, औते तू हमें गुस्सा देखायु है। खाना बनौले हन, खाना ना खायु है, औते तू हमें बातें सुनायु है। सासू अम्मा तू हमके धमकायु है, औते हमें गुस्सा देखायु है। गुस्सा देखाए हन गुस्सा से हो, मार देबा उल्टी जाबू गुस्सा से हो। नहीं सासू मम्मी जी, कोई जरूरत नहीं उल्टाने पलटाने की। सासू मम्मी जी, आपके लिए खाना बना है, खाना तो खा लीजिए। हाँ मम्मी जी, इतना बढ़िया चटक मटक का खाना बनवाए बाटेनी हम अपने बहिनी से कि क्या बताऊं। का बोलले रे बनवाया बाटे? का बोलले रे? अंग्रेजन के औलाद, का बोलती है बनवाया बाटे? हाँ मम्मी जी, आप सबका यही तो भाषा है, बनवाया बानी, बनवाया बाटे, ने बनवाई तो है। तो मम्मी जी, वही मैं भी बोल रही हूँ। अब सीखूंगी, इसी घर में तो रहना है, आपकी बहू बनकर सीखूंगी, नहीं तो कैसे काम चलेगा? यही बोलोगी, देखो हम लोग कैसे बोलते हैं और ये कैसी बोलती है। और ये तोका गलतफहमी कैसे होई गत हमरे घर मा रहबे बहू बनी के? तोका लागत है हमार पतोहिया रहै दी तोका घरा मा? नाही बहिनी, हम्मै तो ना लागती। हम परमिशन दई देब तब तोका केकर परमिशन चाही? ललकी के चाही, दखिनहिया के चाही, खास कई के मोटकी के चाही। नहीं, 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 खास कई के दखिनहिया के चाही, जौन ती कब्बो ना हुए वाला। कौनो बात नहीं अम्मा, मांग लेब हम जाके दखिनहा से पर्सनली परमिशन। हाँ, भला मना कैसे करिहे, तोहार पतोह बड़ी नीक नीक है। देखो, भूल से ओकरे लगा ना जायो, हम तुहे धमकी दीती है, ओके लगा भूल से ना जायो, नहीं दखिनहिया हाथ गोड़ ना तूरिस बच गयू ना, त जानी जाओ हम मारी का हाथ गोड़ तूर दिया बा। सासू मम्मी जी, जब तुम हमको डराती हो तो दखिनहा के नाम से डराती हो। है कौन ये दखिनहा? किस खेत फोड़ दी, जानी जायव। ई जौन हमरे घर में बैठी हव ना, वही के बदौलत बैठी हव। मतलब कि अबहिन तक उ जानत ही ना है। अगर उ जानी जाई तो तोहरे लोगन का खटिया खड़ी आ बिस्तरा गोल होई जाई। घर से तोहरे लोगन के जानी है ना, घर में आके टिहटी हो हमरिया, टिहटी ना पइबू यक्का घरी। क्या है आपकी जो बहू रानी है दखिनहा, वो चुड़ैल उड़ैल है या शैतान है, मतलब सबको काटते दौड़ती है। काटत त सियरव काटत है, त का कही हमार पतोहिया सियरनी हुई, सियरनी। लेकिन अम्मा, तोहार पतोहिया, मने तोहार मोटकी पतोहिया, तोहार ललकी पतोहिया कुछ नहीं बोलती हैं, तो तोहार दखिनही काहे इतना खाली? अच्छा, तोका नाई मालूम? मालूम कैसे रही? बीरेंद्रवा से पूछ के देख एक बारी, पूछ के देख, बीरेंद्रवा ना बताई दहिजरा का पूत तोका। का भाई सासू अम्मा, ज्यादा जोरे ना बोला, दखिनही आज घर ही है। और हे, दिन दहाड़े ऐसे ना सीढ़ी उड़ी पाके बैठी रहो, हमार दखिनही यूं घूमत घामत ही आई जाती है। तोहरे लोगन के केतना कहती है दूरे रहो, दूरे रहो, लेकिन नहीं मनती हो। ये हमार ललका, हम्मे त कुछ करे के परी, करे के परी हम्मे कुछ। जौन बाटी दखिनही ना, जल्दी इनका लोगन के थाह लगाई ली। उ जान गई कि बड़की जीजी कुछ ना कुछ छुपावती हैं। त एक बेरी है आइडिया आजमाई के देखा हमार जीजी, दखिनहा से कह दिया कि जाए अपने नैहरे दिवालिया बाद यही है। तोहार नैहरे दिवाली में चली जाई, अही दिवाली में इनका दुन जनी के हम अमावस जगाई देबै, अमावस। कैसन लागे जीजी हमारी आइडियावा? आइडियावा त ठीक बाटे, एक बेरी आजमावे के परी, पता त चले दखिनही सोचती का है। ठीक ही है, वैसे भी बड़ा दिन होई गया नैहरे नाई गई, उ जब चली जाई ना तनहन से निपटा आसान होई जाई, कम से कम डर त नाई लाग रही है, दखिनही आई जाई, देख ली है, होई जाई, होई जाई। का भई रे पतोहिया, का भई, कौनो बात होई गई का? आप दोनों आ गई ना, बहुत अच्छी बात है। ओ दीदी, दीदी, आप दोनों के लिए देखो कितना अच्छा अच्छा खाना हम लोग बनाई हैं। और तो और आप सबको पिज्जा भी पसंद है। अच्छा, अब तोका के बताइस कि हमें पिज्जा पसंद है? हमें तो नहीं पसंद है। झूठ मत बोलो, आप सबको पिज्जा पसंद है। बीरेंद्र बता रहे थे कि मेरी भौजी को पिज्जा और बर्गर पसंद है, इसीलिए मैं मंगा दी हूँ। पिज्जा या बर्गर खवाई का बहिनी लोग, भैया लोग, हमरे पतोहिया के अपने बस में करे चाहती है नटुल्ला। हमरी बात सुना, सुना हमरी बात। हमारी पतोहिया चाहे एक ना 10 पिज्जा मंगाई लेबू तो तोहरे बस में ना आई है। हाँ, काहे कि हम औकात रखी था 50 पिज्जा मंगावे के। अब्बा मंगा के अपने पतोहिया खवाई दी, हमारी जियरा कहे तब। अजा सासू अम्मा, सबसे नीक बाटे दाल चावल तरकारी। दाल भात छोड़ के हम पिज्जा बर्गर खाबे और मोटाई चाहती है। जा सासू अम्मा, तू है नाई खा के बाटे। उ तो जब मन पे आवत है तो हमार ललका दखिनहा मंगाई देती है, हम नहीं मंगाई थी अपने ही। हाँ ये पतोहिया, सही कहती हो, यानी का लोग मनावे चाहती है तन्हनी का ना, एक नाता पिज्जा बर्गर मनावती है, बनावती है। अच्छा एक बात बताओ दीदी, तुहे हमरे में कौन चीज नहीं पसंद है? हम बदल लेबै ओका, बदल लेबै एकदम। है दुई चुरकिया बरवा जौन बानी था, यसे हमें नहीं पसंद करती हो, या हर वक्त हंसती रही था, यसे ना पसंद करती हो, या ई सड़िया ना तुहे पसंद ही आवती, या हमार सकलिया ना पसंद ही है। बताओ दीदी, हम बदल देब अपने आप का, ताकि तोहरे हम टाइप का हो जाई, तोहर देवरान बने लायक। हमारी बात सुना तू कान खोली, तू अपने आप का पूरा अदल बदल लेबू ना, तब हमार देवरान बने का टाइप ना है तोहरे अंदर। आस कई का बीरेंद्र के मेहरारू बने का टाइप। बीरेंद्र तुहे मानत होइहैं अपन मेहरारू, लेकिन हमरे ना हमार सास ससुर तो लोगन का पतोह मनी है, ना हमरे अपन देवरान। तोहरे लोगन का जहाँ जाए का तहाँ जा। बस बहिनी खाओ ना हमनी का कपार। भौजी, ओ बड़की भौजी, बड़की भौजी, ओ हमार बड़की भौजी, जाती रहन मार्केट भौजी, मार्केट। का करत हिया भौजाई? जैसे लागत हिया कुछ छुपावत ही हो हमसे। कुछ नहीं तो, का छुपाइबा हम तुमसे? ये हमारी बहिनी, ये तरकारी दिखाते हैं, तरकारी देखा कितना नीक बना बाटे, खाबू? नाही भौजी, का खाबे? अभी जाई थी अपने सखी के संगरी हम मार्केट, बाजार ही जाई था घूमे, लड़कवन खातिर तनिक सामान वामान लावे के रहा, बेबी वाश, पाउडर, क्रीम, कुल वराई के बाटे। हाँ, जाई था, वो कुल लेके आईबा बेबी वाला। सीढ़िया क्या बाटे का? हाँ? सीढ़िया काहे मुनतिया भौजाई, देख ली तनिक भाई। केउ ना बाटे हमारी बिटिया, केउ रही तो मने हमरे तुमसे लुकवाइब काहे? उ का है ना यार, तोरे भौजाई लोगन से खाना तनी गड़बड़ बनी गया, गड़बड़ी। यही की नाते तोहर भौजाई लोग खाना छुए ना दी है तुहे। कहत हिया हमार नंद नीक खाना खाई है, ना कि बेकार। ए भौजी, ऐसन कौनो बात ही नहीं है। तुमसे एक दिन अगर गड़बड़ खाना बनी गए, तो साल का 12 मास नीको तो बनती है। भौजी खाई लेबे, अखियाँ मून के खाई लेबे। यही के नाते त कही थी हमार नंद नीक ही है, लेकिन नहीं खाई देबे बहिनी तो है। भाभी, ओ भाभी, ये कौन है? केउ त बाटे भौजी, केउ त बाटे? केहू तो हमसे छुपावत जरूरी हौ। हटा रहिया मैं की, हटा, हम देखी के है। बादराना कहूँ के, काहे बोले हो रे? हे, काहे बोले हो यो? तोहरे लोगन का चियचा दबाई दबाई दिया भाई, जानी जायो। ये कौन है सासू मम्मी? देखने में तो इस घर की नहीं लगती, जैसे कितनी काली है। काली कहे भन्ना ने तो चियचा दबाई देबो, हमार बिटिया हो छोटकी, हैं? तोहरे इतना हिम्मत, हमरे बिटिया काली कहती हो, हैं? साँवरी है हमार बिटिया, साँवरी है। ढेर ना बोले अब। अगर हमरे बिटिया दोबारा काली कहियो, तो तोहे मार का करिखा से रंग देब तोहार थोबड़ा, जानी जाए। हाँ। अरे तो मम्मी जी, आप लोग हमको छुपा क्यों रही हो उनसे? खतरनाक हैं क्या? खा जाएंगी हमको? खाए तो पता नहीं, लेकिन चबाई जरूरी जाई। वका बर्दाश्त ना होई कि हमार बीरेंद्र भैया ई करमवा किहे हैं। अच्छा ठीक है भौजाई, जब तू नाई चाहती हो कि हम देखी पीछवा, नाई चाहती हो कि तोहर खनवा हम चखी, तो जाई थी हम भौजाई, देरी होती है ना। हाँ ठीक है बहिनी, जा तनिक हम खातिर जलेबी वलेबी ले आए। नहीं हमार बड़की भौजी, जलेबी ना खाओ, बीमारी उमारी होती है, डायबिटीज हो जाई तोहरे तो का होई। अच्छा तो ठीक है दादा, ई वड़ा पाव ले आया, चाहे मूंगफली ले आया। ई भई ना बात हमार ललका भौजी, ठीक है, अब हम लइके आई थी है, आ तोहरे लोग लड़का तनी भर देखे। हे अम्मा, अम्मा रे, हरियन कैसे बतुआथे हवैया से, जाता नहीं अपने नतिया अतिया के दिया, वही बनवारी भैया के छोड़ी आए हैं, कहना भैया देखा लड़िकवन के, हम जाई थी है, वो कहीं नहीं जा, लेकिन अम्मा का भेज दिया चाहे मोटकी का। मतलब कि भौजी हम तुम्हें तो नहीं मोटकी कहे हैं, वो बनवारी भैया कहीं ना। हाँ हाँ बहिनी, सब समझे थे हमरे, जाओ जाओ तोहरे लोग जाओ। ठीक है भौजाई, तोहरे खातिर हम मूंगफली और वड़ा पाव ले आइबे, जलेबिया ले आइबे भौजी, लेकिन ज्यादा ना खाए। ओके हमारे बहिनी, जाओ जाओ तू। ए अम्मा, अम्मा रे। हाँ बहिनी बोला, का भा? मगन हो, हवा से बात करत हो तू, जाती नहीं लड़िकवन के दिया खा। हाँ ठीक है, जाई थी, बनवरिया है ना? हाँ हाँ अम्मा, बनवारी भैया है, लेकिन जा तू चली जाओ, नहीं जानती नहीं है बनवारी भैया, बड़ा दिन होइगा लड़िका वड़िका नहीं खिलाए हैं, पटक पटक दिए कौनो का खोपड़ी ओपड़ी फोड़ दी हैं। अरे नाही नाही, इतना निर्दयी ना बाटे हमार बेटउआ। ठीक है, जाओ तू, जाओ, जा, हम देख ली तो बाटा लड़िकन का, जाओ। और हाँ, गाड़ी मोटर देख के जायो, हाँ नहीं ता। हाँ सासू अम्मा ठीक है कहती है बहिनी, ऐसा ही अच्छा ना चलती, एक्सीडेंट होती रहती है। एक ना तो गाड़ी देखे लामे पहले में कनराई जाया। ये जीजी कनराई ना जाया, किनराई जाया। हाँ वह बहिनी कनराई जाया, ठीक है। हाँ हमारे भौजी कनराई जाब, किनराई जाब। ठीक है हमार भौजाई, लगता लोग बनाई हुआ खाओ, लेकिन और रख दियो, बेकार है तो का भाई, आई तो खाबे। ओके बहिनी, ओके। का होइगा भाभी लोग ये? देखती है सासू अम्मा, देखती हो? इतना बड़ा कांड होत होत बचा बाटे और कहती है का होइगा भाभी लोग ये? ई भाभी के का कहती हो? हमा बिल्कुल ना नीकी लागत। ए सासू मम्मी जी, क्या हुआ है? वो तुम्हारी बेटी थी। सासू मम्मी जी, सॉरी, काली बोल दी इसलिए। गोरी है वो, गोरी है बहुत ज्यादा, दूध कितना गोरी है। रहाई दे रहाई, अब जरे पर नून ना रगड़, जानिए, नहीं जानती ना है, अब ही भाते खंडी में तोहार मूड़ा धसाई देबे। हाँ, नहीं ता। और हाँ, दोबारा हमरे फैमिली के आगे जावे आयु, कौना भी मनई के आगे हमरे घर के, त तोहरे लोगन का टंगरी तूरी के ना भंगड़ी बनाई देबे, भंगड़ी, गदेड़ी कहूँ का। सासू मम्मी तो चल दी, अब तुम लोग खा लो भाभी। हाँ भाभी खाई लो, भाभी बोली कि दीदी बोली, दोनों बोला कर मिक्स मिलाई का। तन्हन के खाना तन्हन के मुबारक, तन्हन के का लागत है जरी पाखी बाटेन का हमारी है। खाओ यहीं खाया किनारे। ये जीजी हाल ही ना चाल, खाली खाली पूरा पूरा जंजाली हमन के सिरे पे आई गया बाटा। चला अब देखा जाए दखिनाही के नैहरे भेज दिया जावा जाए, चला। ओ दीदी, दीदी भाभी, कहाँ जाती हो? खाई लो भाभी, खाई लो भौजी। दीदी गई दीदा लड़ावा, भाभी गई भागी। कहाँ गए रहे झिनकुआ का बापा? इतना देर से तुमका अगोरा था। खेते गए रहे मटका, और कहाँ गए रहे? अब कैसन ही सज बज के तैयार है, तू कहाँ जाती है? अरे झिनकुआ के बापा, नैहरे चले के बा, नेवता आए बा हमरे नैहरे। जा जल्दी तैयार होई के आवा, जल्दी चला। तैयार तो है हम, अब का तैयार होए के बा? हाँ हाँ ठीक बा, तैयार तो है ये, नीक तो लागत है। अच्छा जा घर में से एक बोरिया पिसान और आलू लेहे आवा, लेहे चला जाए। मटकाओ, पिसान और आलू लेके जाबू नैहरे? अरे तो का हुआ, छूछे दौरवा दिया बा, जौन दौरवा लेके आए हैं। अब तुमसे कहे रहन कि तिनची मजगरे बर्तन लेहे आया काठू, आ तो तू ये पातर के थरिया लेके आए है और नींद भर के कटोरिया और सुतुर पुक्की ऐसे गिलास, आ तौने पे एक बर्तन कमा बा, चिम्मच हुआ तब पूर होई गा हुआ। अरे तो का करी, दुकनिया तो अक्को चिम्मचवे नाई बचा रहा, तो कैसे खरीद? चला चिम्मच के टेंशन नाई ना, वही के लइके आए रहे, वही के हमक लइके आ धइ लिए बेही। कहे रहन तिनची गंभीरे बर्तन लाया, तो वह पातर के थरिया लइके आए हैं, बेइज्जती नाई हुआ तो नैहरे में। अरे तो हंडा वंडा खरीद लिया मटका 2-4 कुंटल का, डग वग लइ लिया चार पाँच ठू, तब जा गरू गंभीरे। आग लाग जाए बूढ़ा तवन नासा चिल्लाए लागत। अच्छा जा हो झिनकू के बापा लइके आवा बोरियावा, चली अपने सब। अरे मटको, कैसे हम जानब कि कौने पिसान धरा बा, कौने मा आलू धरी बा, कौन लइके आई? अरे झिनकुआ के बापा, हम बोरिया में भर के धरे है, खाली तुहे लइके आवे के बा। पियर पियर बोरिया बा, पिसान आलू भर के हम धरे है, जा उठा के लइके चला आवा बस। अच्छा उठा मटको, तू चला, हम लइके आवत है। नहीं अब्बे मसाने मसाने चलबू, 12 बज जाए जाते ही जा। हाँ तोहरे घरे तो सवारी साधन है ही नहीं ना, पैदल लइके चलबा नैहरे। त काहे ना अपने माई से मांगियो, कह दे हो तू दे दे हो तीन चार पैसा। अरे दुई पहिया देख लिया, तीन नाई ना, चार पहिया दे देइहैं। ये बुढ़ंचा जरूर बोली देइहैं झलका जात जात। अच्छा झिनकू के बप्पा, हम चलत हई आगे, आ जल्दी आवा, हियाँ रहब त हमार दिमाग खराब होए। बतावा झिनकुआ का बप्पा, तोहरे शरम नाई लागत? जवान मेहरारू का पैदरे तू नैहरे लइके जात है। अरे त का करी मटकऊ, रोज तू नैहरे जाए ताई कूदी रहत हू, त रोजे हम तुमका गाड़ी से नैहरे लइके जा? पेट्रोल सरवा एतना महंग होइ गवा बा, भरावत भरावत आँख उज्जर होइ जाती। कल्ले में पैदरे चला मटकऊ, जब्बे होए तब्बे कूदी रहत हू नैहरे जाए की ताई, अब मजा ली। अरे त नैहरे हमरे भतीजी के बियाह परा बा, तब न जाबे। बियाह परा बा नैहरे। त चला तू ना मटकऊ खाने। रोजे रोजे सतुआ न खाबई हे पिया नैहर जाबई। अरे रोजे रोजे सतुआ न खाबई हे पिया नैहर जाबई। हाँ त मटकऊ तोहरे नैहरे में बरहो बिंजन रहत है ना, नैहरे जा। अरे जम के हुआँ सब्जी पूड़ी खाबई हे पिया नैहर जाबई। अरे जम के हुआँ सब्जी पूड़ी खाबई हे पिया नैहर जाबई। चला देखी थी मटकऊ केतना सब्जी पूड़ी मिलत है तुमका नैहरे। बड़ा बखान करत हू नैहरे। आ कैसन तू अगवे अगवे भाग है तन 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 तन। गंभीर नाई न बोरियवा का? आ मटकऊ गंभीर तो बाय। हमें तो नाई लागत बा गंभीर बा, एतना हाली हाली तू चलत है। एक बोरिया पिसान त मजे का गंभीर ही रहत है, आ ऊपर से वही मलुइया धरे है, तब एतना हलुक बा। मटकऊ धरी तोहरे मुड़वा पे, तब जानबू कि गंभीर बा कि ना। अच्छा ठीक बा, ठीक बा, चला फिर। नहीं तो चला जल्दी, हुआँ सब पहुँच गवाया है, खाली हमरे कमी बा, भौजाई हमार अगोरती होए कि हमार नंदी अबहीं अउबे नाई की। हाँ तो चलतो ना मटकऊ, हम तो चलते हैं हाली हाली। अरे हो देखा, अरे झिनकुआ का बप्पा तसलवा तो भुलाइन गा। अब तसला का करबू मटकऊ, डौरवा तो लेहन यहाँ ना। हाँ हाँ, लेकिन डौरवा तो लेहन है। अच्छा अच्छा ठीक बा, तब चला। भाई ससुरे का नेवता, जीव का झमियला। अरे भौजी जा जल्दी पानी वानी लेके आवा, बहुत जोर पियास लागी गए, थका बड़ी तगड़ी लाग गई बा आवत आवत। पानी ना तुहैं दाना दियब, काव लइके आए हयू, तुहैं चली पानी दाना दे। अरे ऐसन कैसन त बात करत है रे हमरे बिटियावा से? अरे तोहार बिटिया वही लायक हइये है बूढ़ा। देखत यह बहिनी, इहे 50 रुपया का डौरा लइके आए। हम तो आशा इहे लगाए रहन कि नंदियो खिया से आए थिन गरु गम्हीर सामान, लेकिन यंता सबले कंजूस निक। सोचे रहन बहिनी कुछ न दइहे त फ्रिजिया त जरूरे दइहे, तवन फ्रिज ना फ्रिजिया लइके आए। देखत है रे माई, देखत है केस कहती है भौजी। का माई देखिहै तोहार, का देखिहै तोहार माई? तोहार माई तो तुमका दे दे है यहाँ फ्रिज अलमारी, लइके गए है उधाई ले है ससुरे में। अपने नतिनिया का दियती है, का दियती है अपने नतिनिया? अब पहुँचते लागी तू झगड़ा करे, नाई कि दाना पानी लाई के दी पहिले। हाँ, तो ई हावे लागी, का आए बा, का ना आए बा, पहिले कुल देख लिए। मेहरारू का भला हो। काहे ना देख ली बूढ़ा, काहे ना देख ली? नेगवा ले जाती तो 50 दाई खोल खोल देखा थी, का मिला बा, का ना, का भरा बा, का ना। लावे के दहिया नानी मर जाती नानी। नाई कहे कि एक ठो अलमारिया लेहे चली, भतीजिया का दे दिया बापन। अरे एक ठो टंकी जब नाई लेके आई तो अलमारी का कही है? हे भौजी, इतना बोला ना जानी कि ना। एक ठो डौरा लाए है, और एक ठो थरिया लाए है, एक ठो कटोरिया बा, गिलास बा, और का लेके आए? अरे मरी मैया, तू तो बड़ा सामान ले आयो बहिनी। और का लाए तो है ये है, एक बोरिया सीधा लेके आए है। अच्छा, सीधा लेके आए है। हाँ, और का, एक बोरिया पिसान लाए है, आलू लाए है, और का लेके आए? का हो नंदोई, तोहरे शरम नाई लागी है? ये लदाई दी तोहरे खोपड़ी पे, आ तू गदहा से लादी लेहे चला आया पिसान एक बोरी। हे दुलहिन, हे, हे, हमरे दमादे कुछ कहियो ना, एक बताई दिया था। एक गिलास पानी अबहीं ले ना लाए के दिहो, अब बोली तू सुनावे लाग। मटकाओ, यही कहत रही हमार नैहरवा में बड़ा मान हुआ था, यही इज्जत हुआ थी बिया, हमार बेइज्जती करावे ताई लाए है तू। अरे चुप रहता तू तो और, हाँ, बैठा रहा चुपाई मारे। करावा बेइज्जती मटकाओ, करावा, घरे चला तब बताई तो है। पिसान लइके आए हैं, आलू लइके आए हैं, देखी तेन का पिसान। आही रे मरी मैया, भूसा भर के लइके आए हैं। इहे कहत रहू पिसान लइके आए हैं, आलू लइके आए हैं। ये का अब्बे हम पड़ोस भर मा सबका देखाओ, अब्बे सबसे बताओ कि हमार नंदी है लाई रही। अरे रहे दे तू भतार काटो, काहे के जाति जनावतिया। बूढ़ा तू तो चुप्पे रहू, तू चुप्पे रहू, का बता दिया है। तू बहुत अपने बिटिया का तोपा थू, ढाका थू, मुंदा थू। मुला अबकी हम छुपावे ना देब, अबकी सबसे बताओ। कह दिन को का बप्पा तुहे भगवती लूट के लइके करवाए दिहा ना नैहर में हमार बेइज्जती। तुमसे कहे रहन पिसनक बरियावा लाए का, तू तो भुसवा बरियावा काहे को उठाए ला? मोटका, तू कहे रहू पियरकी बरियावा में बाय, तो हम पियरकी बरिया दे के लइके आएन, अब हमार कौन पता है, हमार भूसा भरा बा कि पिसान भरा बा। अरे बहिनी, चुपाई मारा, जौन होइगा तवन होइगा। अरे रामधे अम्मा, हम झूठ नाय बोलत हई, बोरिया में पिसाना भर के धरे रहन, मुला ये नहीं गड़बड़वाई दे, पिसाने के जगह भूसा बोरिया उठाई ला। अब मटका हमा कऊ बोरिया धरी रही तो हमें कौन पता कौन पिसाने वाली है, कौन भूसा वाली है। बतावा ले, लई जाए ताई काव पावे काव लूट के लइके चली जा। आ हमरे बिटिया के दिए के बा, तो ये भूसा लइके आए हैं, ये भूसा। देखत है माई, भौजी केतनी बोली हमका सुनावत है, ये हमका नीक नाय लागत। हाँ तो काहे कमावा ऐसे करत हो कि बोली सुने के पड़े? अरे जब कहत है भूल चूक से होई गवा, तो अबहीं तो बियाहवा कई रोज बा, पिसान मंगाए ली अब। नाही नाही, तू रहाई दिया पिसान मंगावे, तै हमरे बिटिया की ताई। अपना तो लई जाए लई जाए धरिन ले है लूटी लूटी, माई का पन। हमार बिटिया हुए, हम चाहे जौन मन कहे तवन दी, तुमसे कौन मतलब? हाँ हाँ, दे तो दिया करबू बूढ़ा, एक दिन घरे उठाए के दे दी अपने बिटिया का। बतावा बहिनी, अबहीं बियाह 20 दिन बा, 20 दिन। अब 20 दिन के पहिले से आए के फाट परी है। अब आई है तो छूछा आई है बहिनी, कुछ न लिया ना, न दिया ना। हाथ झुलावत चली आई। अरे बस कर तू भतार काटो, केतना बोली सुनाबू तू हमरे बिटिया? जवन ओकरे आटा जुरा बा तवन लाए बा। अरे बखान तो बहुत करत ही अपने ससुरे के, हमरे ई बा, हमरे ऊ बा, हमरे बुढ़ऊ सूबेदार हुए, हमरे बड़कऊ जिलेदार हुए, हमार देवर थानेदार हुए। अब का भवा, दिया की दैया गरीब होई गई। हाँ, बा तो हइये हमरे ससुरे सब कुछ। हाँ हाँ, उ तो देखाते बा बहिनी केतना जबर है उ। जबर हुआ तू तो ऐसे ना आऊ तू, एक ठो डौरा लइके, और एक बरिया भूसा लइके। माई, अनकर बोली अब हमरे बर्दाश्त ना होत बा। अब हम जात है, चली जाब अपने ससुरे। हाँ, जा तू ना चली जा, 20 रोज के अगर ये आके बैठ गई हमरे खपड़ी पे, हमरे जीव का आफतीन करबू। चला मटका, बहुत कूदी रहा तू रोजे नैहरे आवे की ताई। होई गई खातिरदारी। मटकी आपन त बेइज्जती करउबे करत है, हमरो यही बेइज्जती होई जात है एकरे साथे साथ। जा रे दायू, इनके सबके शरम ही नाई लागी, भूसा लइके आए हैं हमरे बिटिया के बियाहे। अरे भौजी, जब कह दिहन कि गलती होई गई, मिस्टेक होई गा, तो काहे को है बतिया हरदम हरदम दोहरावती है? अब बियाह तो वही 20 दिन बा, कहत है मंगाई ले पिसान। चला हो झिनको के बापा, अब एक मिनट ना रुकब हियाँ, फूका पड़े जाए बियाह सिया। अरे बहिनी, तब ओकरे बात काहे बुरा मानत है? अबहीं हम जिंदा है, जिंदा। ओका कहे दे जवन कहती हुए। अबहीं जबले हम है, तबले तोहरे सबका देखब, ऐसे ना जाए दियब। देखत तो है माई, बेइज्जती बेइज्जती किहे जाती। हाँ जा, आई आपन भुसवा लेहे जाए, जौन लइके आए है भर के एक बरिया। हाँ?